हम तुमसे जुदा होके मर जाएंगे रो रो के, हम तुमसे जुदा होके मर जाएंगे रो रो के। काऊ बताई भइया आप सबन के, काल हमार शादी बा, हम अपने यार से जुदा होइ जाब। कैसे रहि पाइब हम उनके बिना? देखो, बलाए हैं ना भाई, देखाई नाई पड़े हैं। अरे जानू, काहे रोत हू? थोड़े लेट होई गे, का करी, रहिया में साइकिलिया पंचर होई गे रहा। अभी आए न तोसे मिले, जानत हू तोहरे बिना हम रह नाई पाइत। काऊ बताई लड्डू लाल, उहे हाल तो हमार है, वही से तो हम दुखी है कि तोहसे जुदा होई के हम कैसे रहब। काल हमार शादी बाटे, बियाह कइके हम दूसरे घरे चली जाब, तोहार बहुत याद सताई, कैसे रहब? आ तू बता, हमरे बिना जी लेबो ना? ये कह दी दुखी हो पागल, का करी, मजबूरी है। जब हमार माई दादा नाई मानिन तुझसे बियाह करे खाती, तो जिए के तो परबे करी। तोहार तस्वीर देख देख के जी लियब, तू चिंता न करू, हमरे होते हुए तुहे कौनो दिक्कत ना आई, और ना तोहरे बिना हम भले दुखी रहब, लेकिन तोहरे सामने कभो दुखी आपन ना देखइबे। हमार तो मना कहत है ना कि चल हमरे दोनों जने भाग चला जाए, हम तोहरे बिना नाहीं रह पाइब। सोच सोच के हमार जीव घबरात है, काल्हि से रोए रोए के हमार आँख कटा जात है। हम सोची थे कैसे रहब तोहरे बिना, कैसे कल्पना करी तोहरे बिना जिए का। अरे बाबू, का करी, हम खुद परेशान हई, तोहरे बिना हम जी नाहीं सकित है। लेकिन का करी, माई दादा की खुशी खाती तुहे छोड़ित है। तू अपनी जिंदगी में खुश रहू, कौनो चीज की चिंता न किहू। हमरे माई बाबू के बचपन से सपना रहे कि हम अपने बेटो के धूमधाम से बियाह करब, बारात लेके जाब, दुल्हन लेके आइब, अपने मन के बहुरिया। यही से हम मजबूर हई, सोचत हई सपना तोड़ दियब त माई बाबू दुखी होइ जइहें। यही से हम तोहसे बियाह नाहीं करित है, नाहीं तो जानत हू आज का अब यही लागे तोहरे साथे हम भाग चलते हैं। ठीक बाटे बाबू, जौन इंसान अपने माई बाबू के इतना ख्याल रख सकत है, वो अपने मेहरारू के कितना ख्याल रखी। वो लड़की बड़ी खुशनसीब होई जौन तुझसे बियाह करी। ठीक है, नाई करबो तो कौनो बात नाई है, चली जाब हम दूसरे घरे। कहीं कितना तोहसे बताई, दिलवा के बात सुनाई, कहीं कितना तोहसे बताई, दिलवा के बात सुनाई, हमर सोचल सपनवा बेकार हो गईले। हम सोचते रह गईनी तहर ब्याह हो गईले, हम सोचते रह गईनी तहर ब्याह हो गईले। I love you जान, I love you. I love you too जान, I love you too. आओ आओ, आज तू ऐसन चूतिया बनइबे ना कि तुहू का जनबो कौने मेहरारू के पाला परेन है। तुका छुए तो ना दियब अपने आप का, चाहे जौन हुई जाई। हमार जान लड्डू लाल हैं तो वनही रहिहैं। जब तक तुमसे हमें प्यार ना हुई तब तक तुम्हें छुए ना दियब। और शादी हो गई मेरी यार, मैं तो किस्मत वाला छौड़ा। कि शादी हो गई मेरी यार, मैं तो किस्मत वाला छौड़ा। इतना सुंदर दुल्हनिया पाके मैं तो बड़ा खुश हूँ। इतना सुंदर दुल्हनिया पाके मैं तो बड़ा खुश हूँ। शादी हो गई मेरी यार, मैं तो किस्मत वाला छौड़ा। अच्छा, ई बताओ बाबू, तू ये शादी से खुश हयू ना? अब्बा, डब्बा, चब्बा। अच्छा, ई बताओ, तहार मम्मी पापा और तहारे घर वाले सब खुश है ना हमरे साथे तहार शादी कई के? अब्बा, डब्बा, चब्बा। हाँ, ई अब्बा डब्बा चब्बा का हो? एकरे आगे और कुछ बोलबे कि खाली अब्बा डब्बा चब्बे करे? अच्छा, ये बताओ कि हम तोका पसंद है कि नहीं? अब्बा, डब्बा, चब्बा। हम कहत रहन चाचू बियाहवा ना करो, वो गूंगी है गूंगी, तब नहीं माने रहो, करो मजा आए। हे भगवान, अच्छा ये बताओ हम करिया हन कि गोर है? अब्बा, डब्बा, चब्बा। हे भगवान, ई कौने मेहरारू के पाला हम परि गेन? हर बतिया में अब्बा डब्बा चब्बा, एके बोले के नाई आवत बा का? अच्छा ई बताओ, खाना में काउ खाबे? दाल भात कि रोटी सब्जी? अब्बा, डब्बा, चब्बा। अरे भैया, अब यहाँ से भागे में भलाई है, ई मेहरारू हमरे बस के ना है संभारब।